लिया, गोबर अबहिन परा है, लाओ, पाथ दी तो। या ले, अबहिन इनके कामे नाहीं निपटा, अबहिन गोबरे परा है, अबहिन तोहे गोहूँ भी काटे चले के है। यह लियो, पिछवाए के चली आइन है, जइहे मोरी माछी। का कहे है? यसे कि अम्मा, हम अकेले न जाब। तो कहाँ की तोका पब्लिक बुलाए के लेके चली? अकेले कहाँ है तू? मैं जइहों, झिंगुरवा जइहों, अकेले कहाँ है? चिंटुआ के दुलहिन जाई। अच्छा, तो तू चिंटुआ के दुलहिन के झार में परेशान है यू? हम कहू के झार में परेशान ना है, जब चिंटुआ के दुलहिन जाई, तबहूँ जाब। अइसन ई मेहरिया हमें कचुआए है कि का बताई। जब उलर उलर धोती कपड़ा ली, तब तो चिंटुआ के मेहररुआ के नहीं हिस्सा लगाई। अब वो शहर के बिटिया है, कबो जिंदगी में गोहूँ वोहूँ काटे ना हुई। अब हम का बताई। काहे रे, काहे तोरा कचुआही? तोहे पता है ना कि उ काटे, उ कुकरे के नाई जानत है, तबो जान जान तू हमें भुकवावत हो ना। काहे, लीले तो जानत ही। हाँ, जब जाई, तबे तो कुछ जान पाई। ओका बहुत तू लुल्लू बनाए ही। कौनो बात परे, वो शहर के आए, वो शहर के आए, वो शहर के आए तो महारानी बन के रहे, हम गाँव के आए तो हम नौकरानी बन के रही। हाँ, हाँ, तू नौकरानी तो हइये है। दिन भर ऐसन ऐसन बात अच्छी भली सुनावा करत हो, बड़ी आए तू काम वाली बाई बनी है। ठीक है ना, हम कौनो काम नहीं करते ना, तब हम जाइत है। अब बताओ, हम का करी? गोबर पाथे बैठू या गोहूँ काटे जाई? यहन कुल मिली तो हमें मारी न भूंज डारे ही। बड़ी समस्या है। हे भगवान, एक से एक नमूना हमरे घर में बैठा है। मम्मी जी। हाँ? क्या हुआ मम्मी जी? तू ऊपरा नहीं देखियो का? ऊपरा? What ऊपरा? सबसे बड़ी समस्या तो यहाँ है, एका पहिले तो कौनो बात बताओ, तब ओकर मतलब समझाओ, तब ओकर गूदा समझाओ। सबसे बड़ी समस्या तो यहाँ है कि ऐसे बोलब है। कुछ नहीं, कुछ नहीं बच्चा, कुछ नहीं। आप ऐसे क्यों बोलती हैं mummy ji? Please tell me, please tell me mummy जी। आय, कहत रहन कंडा वंडा पाथ लिए थियू? अच्छा, वही जो ना गोबर से बनाया जाता है? हाँ। अच्छा, वही ना जिसको हाथ से कूटा जाता है? हाँ, हाँ, दुल्हन, हाँ। ओका कूटा नहीं कहा जाता, ओका हाथ से थपथपावा कहा जाता है। वही ना मम्मी जी, जब उसको थपथपा के और हाथ से पकड़ के खड़ा किया जाता है? हाँ, हाँ, दुल्हन, हाँ, हाँ। सॉरी मम्मी जी, मुझे नहीं आता है। चलो, कौनो बात नहीं। मैं कहत रहूँ ना, गोहूँ काटे चली, हाँ, गोहूँ काटे जानत हियो? अच्छा मम्मी जी, वही ना जो चक्कू से काटा जाता है फंसा के? हाँ? चक्कू से गोहूँ काटा जाथे का? अरे दुल्हन, मैं तो ना घूमे फिरूँ, पर कहूँ कतौ ना देखूँ कि चक्कू से गोहूँ कटत है। अरे नहीं मम्मी जी, लकड़ी का पीछा रहता है और उसके बाद में आगे से थोड़ा सा ऐसा टेढ़ा टेढ़ा सा रहता है, फिर उसमें फंसा के तब उसको काटा जाता है, तब मशीन से गेहूं निकलता है। हाँ, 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 दुल्हन, ओका हंसिया कहा जाता है, हंसिया। ओका थ्रेसर कहा जाता है, thresher. Then I am sorry mummy जी, मुझे वो भी नहीं आता। देखा दहिजरी का पूरा नियम कानून हमें बताए जात ही, और जो कह दियो तो कहिए वो भी नहीं आता है। चला सब कुछ छोड़ा, खाना पीना तो बनावे आवत है, जाए के खाना बनाई लिया। मम्मी जी, खाने में मुझे तो सिर्फ चाय बनानी आती है। I think mummy ji, you angry with me. Mummy जी, आप गुस्सा हो रहे हो? का करिहैं मम्मी जी गुस्सा होई के, जब मम्मी जी का करम फाट गया तो। जा, जा, तू आराम करो, थकी होबू। मम्मी जी, वो मैं क्या कह रही थी? हाँ मम्मी जी, देखो छत पर चुड़ैल बैठी है। ध्यान से देख, ध्यान से देख, अउचक्की, जौने साथे पूरा दिन उलरी घूमत हियो, तहार दीदी जी हैं, तहार दीदी जी। तो मम्मी जी इतने धूप में छत पे क्या कर रही हैं? पूछ वही से, वह बताई। दीदी जी, ओ दीदी जी, आप इतने धूप में छत पर क्या कर रही हो? का है, काहे गोहराए डारत हियो? एकर मतलब तू कटवावे ना चली, हाँ? जब मैं एक बार बताए दी हूँ तो काहे बार बार पूछत हियो? क्या हुआ मम्मी जी? क्या हुआ मम्मी जी? चला, चला गोहूँ कटवावे, इहे हुआ मम्मी जी। हाँ? देख, देख, कैसे बन बन बोलत ही। हाँ, तो मैं का करूँ? काहे जान जान अनजान बनत हियो? I think आप दोनों जन मेरे वजह से लड़ रहे हो। थिंक फिंक नाही बहिनी, तोहरे वजह से हो रही है लड़ाई। But why? Because you ना जाइन गेहूं कटाने। बस इतनी सी बात। सुनिए, आप लोग लड़िए मत, बट आप लोग थोड़ा सा मेरा इंतजार करिए, मैं अभी तैयार होके आ रही हूँ। अरे सुन तो, हमें तो ना पता रहा ई इतनी आसानी से मान जाई। का है छिपकलिया? होई गे तसल्ली? ओहू का लेवा के जाऊं, ओहू का लेवा के जाऊं। चलो रेडी होई गे। लागत है पुरान उरान धोती पहिने हुआ है, यही मारे कहत ही मैं तैयार होके आती हूँ। मैं काहे खुश हूँ? खुश हो तू? जब हम खुश हो, जब वो हमरे साथे साथे कटाई, जाए से का होत है? मजे का टाइम हो गया, अबहिन तक आइस नाई। देखा कहूँ भुलाए उलाए के जाके सोए वोए तो नाई गे। ए दुल्हन, जाके देखी आओ तो। का है? मैं काहे देखे जाऊं? अउती होई, वो तो तैयार हो गए है ना। सजत होई तो टका टाइम न लागे। ए, कौन बियाह में जाए के है, जो अतरा सजाई करत ही? शहर वाली है तो का सजे ना? मैं थोड़ी ना हूँ गाँव वाली कि जस हूँ तस चली जाऊँ। एका तो बस मौका मिले चाही ताना बोले खातिर। ई कैसे तोहरे लोग घर के बहरवा बैठी है? अरे तहार भौजी रेडी हो गए हैं। काहे, केहू का बियाह हुआ है का? नहीं, फंक्शन है, फंक्शन। अब हवा केहू हमें देखे ओखे आवत है का? हाँ, आवत है ना, आवत है, तुम्हें देखे वाले आवत है। कैटरीना कैफ के घर वाले आवत है तुम्हें देखे। कैटरीना कैफ के बियाह होइ गवा है भौजी? एकर मतलब कि जो कैटरीना कैफ के बियाह ना हुअत, तो तुम्हें ऐसे लागत है कि तोहरे करिया करिया मुँहा पर आवत है, तुम्हें कैटरीना कैफ के घर वाले देखे? नाही भौजी, ना आवते, पर अतना लंबी पहुँच कहाँ, पर सुन के अच्छा लाग। एका कुल छोड़, चल तो हंसिया हंसिया लेके चल, गेहूं कटावे जाए के है। अपना बैठी हो, हम चलब गेहूं कटावे। अब तोरे छोटकी भौजी के इंतजार कर रही हूँ। देखा भौजी आ गई। I am ready, let's go. What happened, mummy जी? कहाँ जाते हो? मैं तो तोसे कहूँ गेहूं कटावे चले के है। ढंग से सुनी उनी रहू का? कहूँ बियाह नहीं जाए के है। I know mummy जी, मैं किसी के शादी के फंक्शन में जाने के लिए रेडी नहीं हूँ, गेहूं कटाने के लिए रेडी हुई हूँ। हाँ? या का ना? अरे तो लगे हाथ जेवरो पहिनले होती, काहे जेवरा छोड़ दी हूँ? You are right दीदी जी, पर मुझे बहुत लेट हो रहा था ना, मैंने सोचा मम्मी जी बहुत गुस्सा करेंगी, इसलिए इतना ही तैयार हुई हूँ। हाँ मम्मी जी तो पर गुस्सा है। क्या मम्मी जी आप मुझ पर गुस्सा हैं? आप मुझ पर गुस्सा मत होइए, नहीं तो चार लोग देखेंगे, आपको ही बोलेंगे कि आपकी बहू देखो कैसे तैयार होके आई है, इसलिए मैं रेडी हो रही थी। तो चुप रहो, हम पूछी थे। हर कुल चीज तो हमें समझ में आवा, पर ई तू टोपी और चश्मा काहे बात के लगायु है? गुड क्वेश्चन मम्मी जी, गुड क्वेश्चन। हाँ, ऐसे लागत जैसे केबीसी खेले आए हैं। गुड क्वेश्चन मम्मी जी, गुड क्वेश्चन। एक्चुअली मम्मी जी ना, मेरी स्किन बहुत सॉफ्ट है ना, इसलिए धूप में मेरी स्किन खराब हो जाती ना, इसलिए मैंने कैप और गॉगल पहना है कि मेरी स्किन ना खराब हो। हाँ, you know, you know, you know, ऐसा बतलात ही जैसे अंग्रेजी मेम हुए, चार अक्षर पढ़ के। हाँ, चलो एक मान लीन, ठीक है। ई झुराहरी काहे लेके आई हूँ? What is झुराहरी मम्मी जी? अरे ई बैग लेके काहे आई हूँ? अरे मम्मी जी, इसमें तो हथियार है ना। हथियार? ओ मम्मी जी, आप लोग तो ऐसा रिएक्ट करते हो कि क्या बताऊं। अरे जिसे गेहूं काटते हैं वो इसमें रख के लेके आई हूँ। चलिए, अब लेट नहीं हो रहा है? हाँ हाँ, चला। कल्लू भैया चलिए। अरे भौजी, चलित है, पर नीकी बहुत लाग रही हो। Thank you Kallu भैया, your compliment. ये तो जोन मेर उलर उलर भागी है, लागत है एक